यार, कान्हरपुर के मेला आटे, बुढ़िया फुंसी लाई है, कह दी चली गुरही जलेबिया लाई, उहो घुमा दी, कह दी दे पैसा हमका पहले मेला का। ए माई। का बा भैया? अरे कान्हरपुर के मेला है आज, पैसा दे द्या, जाए वो घुमा दी मेला वाला। मेला देखे के नाही जाए के चाही, ठीक है? पहिले सरपत काट के ले आवा, मड़ई छाइला चुअतिया है, रहे के ठेकान नाय बाटे। अरे दाई दे तू, साल भर में एक दाई आवत है तो और ही। साल भर में एक दाई आवत, पैसा खर्चा ना करे के चाही। ठीक है, तू खियाई और तोहरे लड़का बच्चा खियाई, कहाँ पाउब एतनी रुपया हम? अब पेंसिलिया जो ना आवत हो, का करत हूँ? अब महीना के महीना खात तू सब कहू। महीना के महीना खात है। खर्चा ना लागत, तेल साबुन ना लागत, ऐसे होई जात का? बाबू से देवा दे ना। जा बाबू ले वही मांगा, हमरे लगे नहीं बा पैसा वैसा। तो का बूढ़ा है, हुमक देब ना। चला जा यहाँ से, दाता गाड़ू नहीं के। तो खियावत आई, आज हमका लाठी मारे दौड़त है। आज पकौड़ी भुजरी गरम करिए हमार, का बताई बुढ़िया का जानी कौन तेलही पकौड़ी बनाए दे। पूरी कही आज सुबेरे सुबेरे का जानी ठंडी इतना। अरे बूढ़ी। बाबा, अरे कहाँ लाइके गा रहा हा? कुल्ला करे गा रहे। ए नाती गाड़ू, तोका ये बाल्टिये मिली ही। तो का करी, तो डिब्बा उब्बर निकाबे ना के, तू लग भागे, न भाग होई तो धोतिये में होइया। अरे डिब्बा दू दू ठी बा गलियारी में रखी है, तोका ये बाल्टिये मिली नाश करे बरे। तो नान नान बा, आधा आधा लीटर के गाड़िए न साफ होए तो का फायदा है? सब बात छोड़ा, उ आ रहन, पैसा मांगत रहन, कहत है कान्हरपुर के मेला आटे, हमका दइ दे, जात है मेला करावे। अरे ससुरवन को का कुछ न दिहु ससुर कहा, वो जात है अपने दोस्तों के साथ, उड़द जमत है, सिगरेट और गांजा पियत है। बुढ़ाई दा जौना कमा धमाई के एक्को रुपया नहीं। हम कहे है, हमरे लगे पैसा नहीं बा, अपने जा बाबू से मांगा, हमरे लगे पैसा नहीं बाबू बा। का आई तो जान ला, सरकार अखिलेश के राज में जौना पेंसिल मिलत यह है, वही के सहारा 30,000 रुपया चलत यह है, खर्चा पानी नहीं, मार डौतन खाए भी नहीं ठंडी में। कहे तो कहा थी कि तो हमका लाठी उठाए के मारे दौड़ रहन, कहेन तोका धई घुटकी दबा दे, मर जाबू। अरे खियाए पियाए के जवान कई देहे यार, तो और का करबू, ये करबे करिहैं सासू। उनका बोलाए के खेते में खाद छीटे का है, तू ना जनात है। हाँ, सही है, उ होई, होई, जौन बरक गहो। ला होई ग बाटे, कहवावा तो दादा, दिमाग नाही बाटे, कथऊ कहे, तू के सहेजा, ओनहु के सहेजा। कहाँ का बोलावा पूरी तो? सरपत लाए के रखे हैं, और अरे, नाही लाए हैं। अरे, कह दे सब ढोई लावा, जौन छान देखा था, भूसा भीज जाता है। हाँ, तो बोलावा सहेजा। मोतिया, ओ मोतिया। का भवा? कहाँ गए रहा ये एक पूरी सरपत लाया बेटवा? तोहका एक पूरी सरपत कम बा बाबू, हमारे यहाँ गटई पिराए लाग। गटई बेटवा ओका धोई लावा, नहीं दूसर के उठा लइए, छान देखा तो चुअत गया है, जौना भूसा भीज जात बा। मेला निचकाना, पहले हमका पैसा दे। अरे पैसा बूढ़ी से लई ले आ, जा पहले खाद छीटे आवा गोहूँ में, परग्गा है। तो दू जने कैसे बाटे? अबे सरपत लगे, अब कहता खाद छीटे, गाड़ी में डंडा पेले। अरे पैसवा नहीं ना बेटवा, अबे पेंसिलिया आए तो देब ना। पेंसिलिया आए तब देब। तो दोनों जने बूढ़ा बुढ़ऊ ना, कान का मरबे, छाती के पीपर भा है। जा, चल। देख ले, मनावत हैं। इनकर माई खइहे न रहा। अरे मरिया तो खाया, बहुत कमासू थबा वहाँ की खाबे तू सब, कमाए। एक पूरी सरपत लावम तो इनका गटई पिराए लाग। कमाइहे कहाँ से? पता ना, इतना इतना पेंसिल आवत है, कान का धरत जावे तू। जय दिन जियत है, जय दिन खाई ले, नहीं मर गया बस ससुर खाई भी नहीं तू सब। ए बूढ़ी, पेटवा खूब बुड़बुड़ाए ला, फिर भागे पड़े का रे? तो का करा, इतना चापी लेत है, खाए जात तो केहू को देखता नहीं कि हाँ, केहू खाए और कि ना खाए, पेला चला जाबे। खड़ा करा चला। जा जल्दी जा, बाल्टिया लइके। अरे मोरी माई, फिर बुढ़ऊ ना का कह दी, बाल्टिया लइके भाग गवा। मारे हम बाल्टिया हगना ही कह दे हैं यहाँ भगवान। माई। या, एक आफत गए नहीं, एक आफत आई गए। जाते खदिया छींट दे हम, तो मेलवा के दे देना पैसवा। मेलवा का पैसवा? हाँ। अच्छा रुको तो देखी तो। आहे, देखी बेटवा। धरे रहे है जेबिया मा। ला। हला। ला। और हमरा ताई गुड़े वाली जलेबी लेता है। भाई, तोहार बुद्धि भ्रष्ट होइ गया का? 2 रुपया में आजकल का 2 रुपया टाफी ना आए। हम सब 2 रुपया लेके जात रहे अपने जमाना में, तो झोला भर के सामान लेके आवत रहे। उहे का दांत भाड़ कतो ना, जलेबी खाई है। ले ले, इहे जा, हमरे लगे जो रहा न दे दे। एमा कुछ ना आए। आए, ढेर सामान आए, गोलैया ले ले हा, 4 आना के। आए, 4 आना के जलेबी ले ले हा। हाँ, दबा दे, नटैया मर जाबू, ले इहो धइ ले। ले जा बेटवा, ले जा। जा, अच्छा, खदिया छीट के आवत, फिर देवाई तोरे बाबू। जा, जा। तो है ये। जा। का हो, बड़ा दिन बाद देखाना है? बड़ा दिन ना बा, एका सब छोड़ो पहले, का करत है ये? खाद छींटत ही, बाबू कहे रहने। चलबे ना मेलवा देखे? मेलवा यार, अपने बूढ़ी से पैसा मांगे, देबे ना भाई। और एको ना दी? एको रुपया ना दी, 2 रुपया देत रही, गुस्सा मुँह दे दी। 2 रुपया का हुआ है भाई? अबे आधे में छींट दीने, वो उतनी दूर बाकी है। फिर चलबे ना मेलवा? मेलवा कैसे चली बतावा यार? अरे बाबा ना मांगे पैसा, पापा, पापा, पापा। हमरे बाबू जानता है ना कैसे बाटे, कहन खाद छींट ले, अबे पानी लगावे कहा हूँ। बाप, बाप, खूसट बाप ना, काम करा करा मार डाइए। हाँ यार। किसानी में कराया, कराया। बस दे, चला, चला मेला देखी बा, चुप। सही कहा था यार, घूमे घूमे रिया बताओ, खेती के काम करावा। हाँ यार, अबे गोली वोली खेला चला वाला, कबड्डी उबड्डी खेली जाए। नहीं यार, हमार बाबू सही कहा थी, हम किसान के बेटवा किसानी करब। जय जवान, जय किसान। कुछ ना, कुछ ना, तार बाप बहुत हरामी है, जानते ना। बाप, बाप, मैं पेट्रोल का मिस्त्री लगा बता। मिस्त्री ना लगा दे, बताओ तो कैसे खेती करा जाता है। खेती करा जाता है, कहता, ता खूसट बार तो मार दे। ओ, ऐसने अनजाने में निकल गया। भग, भग, हमारे तारे दुआरे आके दिखाया ना। तू बेटवा ठीक है? हाँ बाबू, पूरे खेत में खाद छींट उठी है। बेटवा इधर आवा। का हो बाबू? इधर आवा, इधर आवा। आइए बाबू। बाबू, खाद पूरे खेते में मटाई दीन है। ई बतावा। हाँ बाबू। ई केकर खेतवा है? बाबू, बाबू, गलती होइ गई। ससुर के नाती नहीं दिमाग है, तो पैसा दूसरे खेते में 15 किलो हमारा खाद बर्बाद कर दिया, ससुर के नाती। अरे बाबू रुका। बाबू अब एक तरह उ बाटे पहचान नहीं पाए कि तू दोनों जने कच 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 करत है, हमारा दिमाग और नहीं काम करत रहा। अब आ चला बुढ़ियो पेलत तो का चला। बाबू बताया जी। हाँ, हाँ बताओ भाई, हम थोड़ी पेलवाऊ, चला तू हमको पेलवाई तो भाई। नहीं बाबू बताया जी, जानता है। बताया जी। तू तो नाती नहीं के कही बेटवा जवन आज हिसाब से काम वाम कर। बाबू बताया जी नहीं यार। हम तो ना बताओ, चरौरी करत है, मगर जान पाए तो जान लग, गांड फाड़ दे तो है। गांड फाड़ दे? हाँ। नहीं बाबू, तू ना बताऊबे, केहू ना जान पाई। चला ठीक है, मगर तो है दोस्तरवा ने बताई दे। अरे उ ना बताए, हमारा बचपन का दोस्त था। चला ठीक है, जा फिर ओकरी बाद चला चाय साय बनवा, हम जाई देखे आई। तो पानिया दे तो एको खेतो सींच ले। हाँ बाबू, जा। जा। जा बाबू। पानी कहाँ से पहुँच गए नहीं। यार, चला यार मेला। कैसे चली यार, अब तू हुआँ देखा, हमरे बाबू आवत रहन, तब तू हमका ओकरा जानता, अब पाई गया दो डंडा फालतू में यार। पेंशनिया आए बटे उनके बूढ़ा बूढ़ा हो गए। कौनो दिमाग बताओ, कैसे निकाली यार? ए यार, पैसो जब पैसे ना जाया, चला, तू ही सोचा यार, हमारे दिमाग में आवे ना करता, आज दिमाग में गू हो रहा बा। ऐसे न कही कि हमरे ससुररिया में तीन ठी जीव खतम होइ गया है। दे दे, वही ठाई क्रियाकर्म करे का, मेहररुआ मांगत है 5000 रुपया। हाँ भाई, सही, सही, इहे आइडिया चला करा। चला, रो के एक्टिंग करी। चला। रो, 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 आओ। बूढ़ा मैया ने। अरे मोरी माई। का भा रे, काहे रोवत हा? अरे मेरे का भा बेटवा, काहे रोवत हा? नहीं पता होइले। चुप रह बे, चुप। दोनों मिला रोवत है, हम बतउबो न करिए कुछ, का भवा? हमरे ससुररिया में तीन तीन ठे जीव चला गवा। अरे तो भैया, का भवा, कुछ भवा तो कि ऐसे ही जियरा चला गवा? पूछ दिया तो बताओ दे लतू ना। पहिले ते मरि गए मोरे बूढ़ा रे माई। चुप रहो, चुप रहो भैया। दूसरे ते मरि गए लड़िकवा के नानी। तीसरे ते मरि गए लड़िकवा की माई। अरे। पैसा तो देता, पैसा तो देता है। केकरे सहारे रहब मोर बूढ़ा माई? चुप रहो, चुप रहो, हम है, चुप रहो, चुप रहो। ले, ले पैसा, ले 5000 रुपया है, ले, ले, लइके जा जल्दी से। और का कहा थी, जा का कहा, देख का हाल यहाँ, गाड़ी ले ले दूसरे के। जा, तेल ओल डला ले, चला जाए। ठीक है, माई। जल्दी से। ठीक है, जा। ठीक है, माई, जाते ही। जा, जा जल्दी से, जा जल्दी, आ, लौट आए। क्यों रे?